हेलो। हेलो। हाँ, बोला। कहाँ है भैया? अरे, नंबर 2 लाग गया है यार, अबे यहीं बैठा है। आओ जल्दी बगिया में आओ भाग के। देखवरिया साहब नहीं सोए का? देखवरिया, देखवरिया कर। और मारो दो चार लात। ओए, अरे जल्दी जल्दी काम करा, चाहिए बेगारी करा नहीं यार तुम्हें। अरे काटा त ही यार, अबहीं का आवत है। रुका तब बताई तो। अरे यार, का बा? बहुत टटाता है। तुझे बड़ा छोड़ यार। बड़ा हो गया तू, अच्छा बड़ा हो गया का? तोसे कमजोर रही? कमजोर रही। हाँ? ये दिहाड़ी करे आया, आया। दिहाड़ी तू करे आया, घूमत है। हम सबे देखा था, काटा था तू। लखा था है? हमार रुतबा है यार, रुतबा बा का, हमार ना बा का हो? बता, बता, रुतबा नहीं बा का? बता। चश्मा, चश्मा, चश्मा। अब हाँ, ये का देख तोड़ तो हाँ, चश्मा जाए। बड़ा चश्मा लगाओ था, महू लगा सकी, जानते कि नहीं? अब हम काम कर, ठीक है? जितना बताई उतना हमारे सुनिया। अपन काम करा जाए तू अपन काम करे। फिर कराने भाई, ठेकेदार! ठेकेदार! ये सारे चार ठी लेबर हाँ हमार का, इनसे सारे पे जीव भी जाए गया, हाथ से सारे कट मारत हाँ सारे। उड़ जाबे, जाबे। ए, ठेकेदार! ए, ठेकेदार! का भा रे? हैं? तोहन गोहार लगाए हाँ। ठेकेदार हमका मारे ने। किथे मारे, मारे? का करी मालिक, हम सुबेरे 6, 6:30 बजे से कामे करत ही, लकड़ी काटत ही पेड़, ए सरऊ आए के हमका तमतियात हाँ, रोबात हाँ, चश्मा लगाए काम करे आए हैं। बात तो सही है। इनका समझाए देना, तोहरे सामने जोन फाइट मारा, मैं उल्ट जाइए। बताओ ठेकेदार साहेब, बताओ, हम काम करी, मजदूर होई के ससुर आए के हमका टेढ़ मेढ़ रोबात हाँ, कहत हाँ भाई, हम मौक मारे थे। आ तू चश्मा लगा ले बाटू, जात यहाँ जयमाल पे क्लोजअप करे। देख ले इनका। तू लगाए हाँ हियाँ, आए बाटे दिहाड़ी खड़ा ससुर आए हाँ, चश्मा लगा जात यहाँ जयमाल पे क्लोजअप करे। चल सारे वाली पेड़ कटा। अपना कुछ रुतबा है। रुतबा बा भाई, मार तहार रुतबा निकल जाए सब। पहले बताओ, हम कै बार मारे नहीं? काहे बारे मारा हो? देखा ठेकेदार साहेब, हम आए न काटत रहे पेड़, ते हमका आए के रोबात हाँ। काहे रोबात रहे? चश्मा लगाए के तुहू जैसे काम करता, हमहू दिहाड़ी करता है, तुहू दिहाड़ी कर, तुहू लेबर है। हमहू आ टेटात हाँ, टेटाए बाद मारे, अबे मारब ज्यादा टेटाइए तो, और तोरे सामने साहेब मारब, एक सारे का, कैदा सीधा खड़ा रहे। सुन पहले। मजे मजे काम करत रहे, ए मजे मजे काम करत रहे। हम गादी चाहे मजे मजे करत हो, चाहे तेजी से करत हो, करत रहन कि नाही करत रहा, तू तो आवत यहाँ दोपहरे का ही। अब 12 बजे आए के रोबाता वहाँ। कुल्हरी, कुल्हरी उठाओ, सीधे पेड़ काट, गाड़ी आवत यहाँ लोडिंग करे के बा। महाभारत था मैं बाटू। लेके आओ तो। चले, ले, ले काटा। सब ले। चला, हमरे साथे अब तोका देखा खटाई कि नहीं। चला, खटावा, चला। बराबर खटावा। अकेल रहा, अकेल अकेल रहा। काहे रहबे? अकेल एको पेड़ ना काट पाबे तू। हम जा। अकेल काटब। चला, अकेल काटब, देखी तो चला। हम अकेल काटब। हाँ, अकेल करबे मजदूरी न देता है। जा, इनके साथे जा, काम करा, जा। चला। अब की दोबारा आवाज ना आवा चाही। देखत रहे फिल्म में सारे डिस्टर्ब करत हन। आज ना उन्हन दिन अच्छा रहा नहीं, सारे बच गए हमरे हाथे से, नहीं तो ना आज बोटिया दी सर, बोटिया दी था हम। ए मुराबा, नहीं कुछ लाग जाए भाई, दिक्कत हो जाए, फिर चला। अरे, वो बाजा था। बाजे है कि हमरे मारे तो अच्छे से बाज जाते हैं, पेड़ काची जाते हैं। तो साला पपरा, चला गया दे जा, भौजी का, दे जा अपन भौजी के करना है। चूल्हा में लगा दी है। खींच ले जाओ हमरे का। बहुत डर लागत है। अरे तो जम न लागे। सारा दिन अच्छा रहा आज, नहीं तो आज हमारे सारे उजरे हो जाते हैं हरियर से। कैसे हमको मारे यहाँ? का रे भोसड़ी की, पेड़वा तोहार दादा लगा के गए रहेन जौन काटत है का? नाही, हमारे ठेकेदार का ले यहाँ खरीदे हैं, हम काटे आए बाटे। बात तो सही है। दादा के ऊपर ना चढ़े, ठीक है? हाँ? और होश में बोला, तै कौन है रे? हमरे बगिया, हमरे पेड़, और हमें से पूछत हा, तू के है रे? हाँ? तो किसी पूछ के मारे थे, हाँ? जाओ ठेकेदार से मिला, हमका काहे मारा था? ठेकेदार कहाँ है? ठेकेदार बुलाओ उनका। हाँ, जाओ से मिला। ठेकेदार एमे लग गा है, रुका, मिले तई ठेकेदार से, तू कहाँ है ठेकेदार? कहो ठेकेदार, ई पेड़वा केसे पूछ के कटवावत है यार? अरे यार, केसे पूछे के बा? बेचे हैं मग्गू। कौन मग्गू? आए मग्गू के नहीं जानते हैं? अरे तो मैं फेंक रहा है। हाँ, तो नहीं बेचे हैं। अरे यार, उनका एकदम से चर्चा न करे के चाहिए यार। बतावा यार, हरियर पेड़ ई सब कटवा डालत हैं यार। अरे यार। ये बाप दादा हमार मर गए लगावत लगावत यार, ये पेड़ कटवावत हैं। तो आ घरे के मैटर है, आ घरे में समझा। हम पैसा दी नहीं, हम पेड़ कटावत ही। अच्छा चला ठीक है, उनसे तो भाई मिलित के पैसा में बिचान है ई बगिवा। 10,000 के। बतावा ले, बाप दादा हमार मर गए लगावत लगावत, ई 10,000 में बगिया बेच के बैठा है। रुका तो भाई, हम मिली तो उनसे। जा और यार, पेड़ कटे के ना चाहिए, अब लेबर ओबर सब मना कर दे, ठीक है हो। अब दो तीन लेबर कूट के चलवा होत ही। अब मना कर देना कि तोरे नंबर है। अरे काटा यार, हमका का लखत हा? इ तो राज का यार, बहुत आवत जात हैं। तू का लखत हा यार, तू कटबे? तो का लक्षण होता देख पर सारे। सारा ठेकेदार पकड़वा देबा हमका। जिया न दे साथे, आराम न करे दे। अब बार बार आओ जी ना। का हो भैया? अरे बगिवा में पेड़वा सब काट डालत हैं। के? अरे ठेकेदार हरे लगा हाँ, मनई लगा हाँ, अरे तो सुनत बेच दे ही ना। अरे राजू ने बेच डाले, हमसे खुद चर्चो न किया यार। का चर्चा करी? अरे का सुखाई जाता है, कौन काम में आए, सरी अरे तो जाए। यार, राजू ने कि हमका बतावे तो चाहिए यार कि बेच डाए ही। मतलब ई कौन बात भाई यार कि बेच डाया बगिया, पेड़ कटे लागा है और हमका पता ही नहीं है कुछ। हम कहत ही, उ सुखाई जात रहा, ओकर कौनो मतलब ना रहा। अरे ठीक है, सुखाई गिरा, उ बात अपनी जगह है। हमरे कहे के मतलब बाटे यार, हमहू घरे गार्जियन है कि ना है? हमका पता चले के चाहिए कि ना चले के चाहिए यार? गार्जियन है, ठीक है, जौन होए ओकर अपन हिस्सा ले आ बेचे ही। अरे यही सब बतिया पहले तो राय सलाह होए के चाहिए ना यार। ई कौन बात होई कि बेच दे, हमका कुछ पता ना है, हुआं देखत ही ठेकेदार और मनई लगा है यार बगिया में। लगा है, अब काट ले दे, जाए दे। अरे यार, ओका मना करे के परे, उनका कहा दी तो कहा था कि हम मना न करबे और ई पेड़ कटाई दे, ओका मना उना करब और अब ना। नहीं, नहीं, ओका चल के भाई, मेरे साथे बिल्कुल भाई, ओका मना करा जानता है, पेड़ ओड़ कटे ना। ना। फिर यार, उहे बात भाई करा, जब हम कहते यार, उनका चल के ठेकेदार का मना करा। हम मना न करब, हम बेच दे, मोहे गांड न बनाओ, समझे कि नहीं? वो काम बंद करें, पेड़ ओड़ हमका तो जाबो नहीं यार, ओका मना करा, चला भाई करा यार, हमका तो जाबो नहीं, देखा, ठीक नहीं हो यार, ना, ओका चला, ओका मना करा, चला। इनका यार, अबे सबका रोक के जाते ही, ये सब मनते ना, यहाँ काट डाला था सब। जब बेचे है तो कटिया है। या बैठा हाँ ठेकेदार, इनसे कह दे काम रुकवाओ, ये सब पेड़ सेड़ जोन कटता है। काहे रुकवाई यार? पैसा देहे ही, कौनो महुआ के पाती ना देहे ही, ठीक है? खरीदे ही पेड़। हमका देहे यार ठेकेदार जोन गरमाता है। या इनका देहे ही यार। उनका देहे, उन्हीं से कहते ही ना काम रुकवाओ भाई, पेड़ ना कटे। काम वाम रुके ना, हम पैसा लेहे ही 10,000 और ये कटवावत हाँ। पेड़ तो ना कटे यार, हम कह दिन ना पेड़ ना कटे। काहे ना? पहली बात तो गलती करेन यार, हम घरे का आदमी न होई यार, हमसे राय सलाह कोनो करबे ना भई यार, पेड़ बेच देहन बतावा। अरे यार, दूसरे घरे के मैटर है, चाहे राय सलाह करा, चाहे कबो जिन करा, हमसे पेड़े से मतलब बा, तो देखा भाई, मतलब बा। हम पेड़ लगावे के साथे ही, काटे के साथे ना आए। बात तो सही है। और एक गलती कइ देहन, एक तो हमसे यार कौनो राय सलाह ना करे, न पेड़ बेच देहन यार। का हो? पेड़ कटे ना ठेकेदार, देख लिया। कैसे होए? पैसा दी नहीं, पैसा। पैसा तो देहन, हम मानत है ठेकेदार, हम कहाँ नहीं मानत है, हम तो कहत है काटा। तो जो ना ऑब्जेक्शनो करता है, काटे का? ऑब्जेक्शन करत है, इनका करे द्या, ऐसे बरबरा द्या, तू मनई लगा रहा, काटे रहा हो तू सब, बंद जिन करा काम। काटे रहा हो, दबा के काटा तो सबे। इनका जोन उखाड़े को जाए, उखाड़ ले, जोन कर। अच्छा, चला ठीक है, ऐसी बात है, तो अब इनके हम ठेकेदारी निकाल देइत है और तोरो बताई था बाबू पुलिस। ना, ना, जा, जा, जा। चल, चला, चला, ठीक है। जा। अरे भाईवा, कुछ दिमाग समझ में ना आवत बा, हमरे कौन मिजाज के बा। अरे, एकर मिजाज थोड़ा है गड़बड़। अच्छा। हाँ। कहूँ आवत जात का? हाँ, हाँ, ई जात है थाने ओने में, चौकीदारी पहले करत रहा। अच्छा, अच्छा। हाँ। चला ठीक है भाई, जीवन बचा रहे भाई, बहुत पेड़ कटउबा जानता है मग्गू भाई। आ लेबर ओबर लग जात है हम घरे। ठेकेदार का भा, ऐसे ऐसे करेला का? अरे यार, ऐसे ऐसे नहीं करती बात, घरे के मैटर आ, तुझे समझ ले, बताया हमका। पेड़ कटा ठीक बा, कौनो बात ना है। पेड़ कटा ठीक बा, अगर न कटे ना, हाँ। हमार पैसा वापस कर दे घरे आई के। चला ठीक है। ठीक बा, आ समझ ले तो हमका बताया। ठीक है, ठीक है। आज कटा लेब अगर सुलझ जाए मैटर तो। ठीक है, ठीक। ठीक बा? ठीक है, ठीक। ए, चला जा यार, चला घरे। चला। चला। हाँ, ए, चला, चला, काम बंद करा यार, आओ, चला। ए, चला तू चला। अरे भोसड़ी के, चल सारे, तू चल घरे। ये ठेकेदार भोसड़ी वाला हमको विवाह लेबा एकदम से। बात तो सही है। तोहरे, तोहरे जाति सब होत बा। कुल्हड़ी उठावा, सीधे चला आवा घरे। चला, चला, आवत है, चला। ई साला ठेकेदार हमको एकदम विवाह लेबा। जब देखा तब साला हमको गरियावत रहत है, उल्टा सीधा बोलत रहत है। जब तो ना हम, उ साला हमको कैसे मारिस, कैसे हमको उ। आए सारे देख लेबे। साला को मारे, सारे पूरा पेड़ का सारे काट जावे आज हम। 1 hour later. एकदम देखे इतना हरा भरा पेड़ है, सब एकदम बिल्कुल काट डाला था। कौन बेचा है? अरे भाई है हमारे। बुलाओ उसको साले को। एक मिनट मैडम, अभी अतो पता ना है, अबे तक कहीं रे चौधरियाना गांठत रहे ना, अबे तक का वहीं। हेलो। हेलो। हाँ, बोला। कहाँ आ भैया? अरे, नंबर 2 लाग गया है यार, अबे यहीं बैठा है। आओ जल्दी बगिया में आओ भाग के। का बतिया है? आओ भैया, 100 नंबर कह रहे बुलाओ ना, बुला के ले आए। तो बुलाए यार, तो ठीक है, हमका करे क्या? अरे साले, इधर आ, नहीं तो इतना लठ मारूंगी ना, तुम्हारा तबीयत ठीक हो जाएगा। ये के बोलता है हो? हाँ, पुलिस मैडम बोलती हैं। अरे मैडम, 2 नंबर लागा तई बैठा ही, आवत ही, परेशान जिन हुआ। अरे यार, आ कि मैं डिब्बा लेकर आऊँ उधर। अरे डिब्बा का करबू तू लइके मैडम, आवत ही। जल्दी आओ साले, नहीं मारेंगे ऐसे गोली ना साले, लैट्रिन बंद हो जाएगी हरामखोर। जल्दी आओ। साहेब, आप 3 दिन से परेशान है, बंद कर देता तो बहुत अच्छा रहा। अरे आवा, आवा, आज बंदे हो गया, आवा जल्दी आवा। आवत है, आवत है। अब देखे मैडम, इतना हरा भरा बगिया रही बेचारा, हैं? सब एका कटवाए डाला था। बताओ, हियाँ सुना तक का ई सब बगिया एकदम हम दादा बाबा एकदम लगाए चला गया है बेचारा, कितना बढ़िया है, हैं? जानवर बैठे चाहे जौन बैठे। ऑक्सीजन की कमी हो जाती है। तो वही चीज तो हम कही साहब। साले पेड़ बेच रहे हैं, साले अपना किडनी नहीं बेच पा रहे हैं, हरामखोर। आज साले 50 लात मारूंगा उसको, साले हरामखोर को। क्या आवत हाँ साहब, ये नहीं बेचे हैं। इधर आ। अरे साहेब। भैया, साले पेड़ के बेच रहे हो? अरे साहेब, देखा, ई सुखाइया, ई सुखाइया, ई बाद में सरिये घरे में लकड़ी कामे आइए। साले नहीं के, तुम भी सुखा गए हो, तुम्हें भी बेच लूं? यार, दौड़ दौड़ खेते में जाके देखता है, एकदम बटोरिया। तो क्या करें हम, दवा लेके आएं? लेत आवे के रहा मैडम, सही होइ जाई। अभी इतना लठ मारूंगी ना, तुम्हारी तबीयत ठीक हो जाएगी साले। दिमाग ज्यादा खराब हो गया है। मैडम, अच्छा जिन करा, आप देख लिया, सुखा जात रहा, ये बिना का बेच देते। लगाए हो कहीं एक पेड़ बेचने के लिए? आजा बाबा लगा दिए, तैयार हो गए बेचने के लिए। लगाए तो नहीं सर। साले नहीं के, ऑक्सीजन की ऐसे कमी चल रही है, अब भियान में भी ऑक्सीजन कमी है, बीमारी हो जाओगे साले, तो बुलाओगे एम्बुलेंस, जाओगे अस्पताल, कहोगे, "डॉक्टर साहब, मुझे बचा लो।" साहब, क्या बताएं, हालत बहुत खराब है। अरे माँ के, तेरी बहन। क्या करें इसको? ले चल साले को थाने में, इतना लठ मारना, इसकी तबीयत ठीक हो जाएगी। बात तो सही है। मैडम, एक ठे डब्बा धरे रहो, हमारा बड़ा छिन छिन पे बोल रहे हैं, अगर लीक कर रही है, उसको पंचर बनवाओ ना। साहब, कैसे पंचर बने, बताओ? पंचर कैसे बनेगा, कैसे बनेगा? पेड़ कैसे कटा रहे हो फिर? अरे, पेड़ से पंचर से क्या लेना देना है साहब? अभी साले मारूंगा भाई पचासों लठ, तो बताऊंगा क्या रिश्ता है। हम का कहते साहब? पेड़ नहीं कटना चाहिए, एक पाती भी नहीं गिरना चाहिए अब। पाती गिरने की हवलदार बात कर रहे हो, उधर देखिए खट खट हो रहा है। मैडम, अभी इसको साले को मारे भी थे, लेकिन ये नहीं मान रहा है। बाकी सब भाग गए लेबर, लेकिन ये नहीं मान रहा है। ये कह रहा है, "बिना काटे हम जाएंगे नहीं।" जाओ, उसको पकड़ के लेके आओ तो। का रे? खड़ा, खड़ा। चल, चल अरे, हरामखोर। कहाँ चली साहब? देखवारी करने। चल, बताता हूँ, चल। मैडम, इनका समझाए दें, पेड़ ओड़ ना बेची हैं, और ना कटे के चाहिए अब पेड़। पेड़ एक भी नहीं कटना चाहिए, अगर कटा ना, मैडम। फिर सोच लेना। ये साला ये मैडम, ये मानबे ना क्यों बे साले? देखवारी साहब, नहीं सोए का? देखवारिया, देखवारिया कर। और मारो दो चार लात साले को, इतना मारो पिछवाड़ा लाल हो जाए। दुनिया में बहुत लेबर देखे, लेकिन एकरी ना लेबर हम कबतौ ना देखे। अरे तब हमहू ना देखिए इस तरह हवलदार, अब ले चल के थानवा में ना उल्टा कई के ना इतना लाठ मारब साले का। साले के बुखार चढ़ जाए पैरे तक। अभी लख रहा साले। मैडम, ऐसे नहीं मानेगा। इनका दोनों जने को ले जाए, मैडम। चलो, हाँ। दोनों लोग सारे के ले चलो थाने। ले चलो तो, और लाल करते हुए ले चलो। हाँ, चल। एक आध महीना रहिए अंदर, तो सही होई। हाँ, कहीं आरी बगल अगर पेड़ कटे, तुरंत थाने में सूचना देना। बिल्कुल, बिल्कुल, हम आपको तुरंत सूचना देंगे साहब। ठीक है? हाँ, बिल्कुल। चल। चल।